राम भैया, प्रणाम। जय राम, जय राम, जय राम। का हाल है? बहुत मुसीबत है। सारे मार के हमका गरम भैया दे मार। बतावा, इनके इतना किया है, बड़ा करे। आज बाप का मारा था, बतावा, ये हाल ये है। काहे का? अरे, अब का बताई भैया, देखा, लड़का है, इनका दुख नाहीं देखी का। अब बनवत खाते आए, जात बा, दाल चुरवा, आटा साने, हम भी देखा, देख नाहीं गया। हम गए, जानत बा, हम कहे कि महतारी ला दी, महतारी कमी है घरे में। गए हम महतारी लेके आए। सारे कहा था हम जवान है, हमार नाहीं करे, हम काहे आपन कइले आए, हमार तकलीफ नाहीं देखे। कहा बेटवा बहुत रद्दी है, हमहू के मार के खरौचा उरौचा लाए के मारे दौड़े रहन, भगाए देन हम, जान को बतावा। अब हम प्रधान के लगे आए, अब आए सब निवारण कर देंगे, जानत बा। चला ठीक है। अब हमारे साथ बहुत जुल्म होता है प्रधान जी। बुलावा दोनों जने कोनो का। ए भैया जा, ए मंगरुआ रे, बुलावा था प्रधान। कहो, तू बियाह कर लिया। अरे यार भैया, क्यों लड़का बच्चा देखो। ए मंगरू झगरू, चला पंचायती में बुलाया जाता, कहाँ बुढ़ऊ खेत दे हमारे घेरे निकाल दे। चला, चला। चला, आज हाँ, चला भैया, चला, पहले भरी पंचायती। कह दे, बुढ़ाई जा, बियाह करे यहाँ। बाप मार के निकाल दे यहाँ घरे से। लाठी ले। चला, मैं आवत गया। एक धरा, उसे चला। बुढ़ाई और हाँ। मेहरारू ले आया, हाँ। बहुत ज्यादा हुआ, सार, सार, आता को देखा नहीं। भैया, ये। ए, नहीं, ये नहीं, ये। इनका इतना बड़ा करे कि हैप्पी I के। ये बतावा, पंचो, हमारे कट करा, कट करा। हो प्रधान जी, काहे बरे हमका बुलाया? का भाई, इनका काहे सतावत है भाई? आ, देखत नाहीं ने। देखा, देखा। उमरिया हमरो सबके देखा, आ, कबर में गोड़ लटकाए यहाँ। इनका मेहरारू चाहिए। बतावा, देख ले सामने। और हम सब रणुआ उठे। ये उमर यहाँ इनका लावे क्या? अरे, अब तो गलती कहीं नहीं गया। अरे, गलती का करे है हो? हाँ। ये हमका देंगे काम किए, हमका देंगे। बुढ़ाई तो हमारी अवस्था सेवा पानी ये करता है। इतना तो दिन, खूंदे है। इतना दिन से क्या करत है? ये ना भाई, आ करे लागे। ये तो हाथ दुखवा देख के तो इनका लाए है। दुखवा कौन देख के ला? हमार सबके दुखवा देखे होता, करे होता बियाहवा। अरे, वो बाप से पूछा, जेके जवान बेटवा पीटत हो, खियावत हो, सानत हो, देखा देख ना, अगर प्रधान तो बियाह करे। तो नहीं कैले होता। अरे, बियाह इनका कैले, कौन भरोसा ले भाग जाते परदेस। का करी था? आप समझे? इनके अबही चाही मेहरारू। ए, खतम है, कबर में लटकाए यहाँ, कब लुढ़क जाए कौनो, एनहु के बउआ लाज कह दे यहाँ कि एनहु माई को ढेलाब। अब इनका हम आपन बियाह से मेहरारू लाऊ कि माई के देखब? एका बतावा। अरे एक मिनट। फैसला करा। कौन फैसला करी इनके? हमका इंसाफ चाही। फैसला करा ये भाई। उम्र में शादी कई के ले आए यहाँ, तो कौन फैसला करी? अब ये अपन अलग रहे, वो दू जने अपन अलग रहे। ये हमरे में ना रहिए। हाँ, तोहरे में ना रहिए तो अलग रहे अपन बना अलग के। यहाँ बने हो रहा है, मारे तो हमका बुढ़ाई का है। अब तो उही में रहबे। तोहरे तो ओए वही। बे, दुनो अरे, रहे हैं। हमार ना रहे ने अब। हमार होतन तो हमका मरते ने। तो तोहार ना हो तो के कहीं ले आए रहा था? अब जाए हेरे के के होए। कतौ परुआ पाए रहा, बहावा फिरा रहा, कचरा के डब्बा से ले आ रहा है। अरे, ई बतावा, हमार होतन हमका मरते ने। पहली औरत के लड़का ही ना तो रे। देखा सारे का, देख ले अब अन्नवादी वाली बात। देख ले, मेहरारू पाए के बाद अब हमहू सबको भूल गया। देख ले। तू लड़के आए है, इस कुकुरी का मुंह दिया है। ये बताओ। ऐसे ना अपने बाप के केहू मारत है। चुप्पे रहू, तोहन चुप्पे रहे बस। तोहन झगड़ा जर यहू। तू सबसे ज्यादा और पूरा नहीं, बता दे। हाँ। कहीं दिन इनसे लड़ता तो भाई मार बीसों लाठी मार। अरे तो भाई मारे रहे, लड़ी नहीं होई गया। तोड़ के धाई दे तो का। बता दे। अबे, समय भाई। फैसला होए सबके। फैसला होए। मारा मारी ये ना करे का है। नहीं, देखा था उल्टा बतियात है। मारा मारी घरे के आ जाए के। अब ये उम्र में तू मारा मारी करे लायक का, मरिए वो गिराए के तो का। आ गिराए के मार पाई बहन। गिराए के मारे। मन पर जब बतावा, ए भिया मेहरारू लइके परदेस रहा, ए परदेस रहा, हमार बुढ़ाई अवस्था बीते, एक मान ला जवान या बुढ़ापा नहीं लाही, मान ला हमरे बुढ़ाई तक कामे अइहैं। हाँ। एकरे बाद ये मरिन जइहैं। हाँ। सबे नहीं तो वहाँ। हाँ। का हुआ सब पंचनामा कैसे लाया है? तोहरे मरे के बाद मर गई है। एका बताओ, पंचनामा कैसे लाया है? अम्मर के चाउर चबाए हैं। अरे, जवान है, कैसे मर गई है? तोहरे उम्र में, इनकी उम्र में देखा। हमार लेखा थी लड़को हो, इनका हिस्सा ले ना हो। तो कैसे जान ले हम? तू हो जा, दोनों जने भा। हाँ, तो तोका हम तोड़ के धर दे। देख ले, बता देते हैं। शांति रहा, शांति रहा, शांति रहा। प्रधान जी, हम सुन नहीं सकत है गलत काम। अब हमार देखा गुजारा करो। अब हमारा हिस्सा दे। इनके अलग करा दे, एक तो पाही ले ले, एक तो घर ले ले। पाही के था घर में ले, पाही में ले। ना, एक जगह ले। एक जगह ले भाई, एक जगह तो उनके चाहिए। चला, हम घर ले ली, नहीं पाही ले। चला, ठीक है, हमका मंजूर। खेते बाड़ी की ना आया। अरे, तोड़ के हगाई जाओगे, हम खेते में। तो दे इनको, ये लड़के। भैया, बघेरा जौन बना है, हाँ। नहीं, नहीं, आधा हमका चाहिए ना चाहिए, ले रहा है, मगर हमके साथे ना रहा। हाँ। बीमार हो, तकलीफ होए, खर्चा पानी देंगे। काहे न देंगे? दूसर माई लाया, दूसर माई लाया, वो दे, वो नहीं लेके ना। हाँ, हम कमाता ही का दे, काहे देई? तो दूसर माई लाया है, तो अब कैसा खर्चा हाँ, तो अब बुढ़ाई अरे, हिसवा बेच के खाब। तो हमारी तो गुड़ी कह दे, तो का हम बता देते हैं। तो का तू बहुत चढ़ गया, हाँ। हाँ, तो अब बुढ़ाई दे, काम नहीं है। काम नहीं है, तो कितना कमाइया है रहता है। आई है, बतावा। पानी के यहाँ पर। कितना कमाई है रहता है। अरे, नहीं, एक तो गलत काम करके आए हैं, ओकरे अच्छा, बाद ठीक है भाई, तू सब घर लेबे? अरे भाई, वो घर ले तो हम पाही ले लेब पे। अच्छा, तो ठीक है, पाही तू तो ये पाही ले लो, घर ले, हम कहाँ गए? तू नहीं भाई, आधा तीन तिहाई तो बताइन को है ना। अरे तो पहिया ले लेंगे, घर लेंगे, हम कहाँ रहा दो जने? ए, बनवाई के दे दोनों जने तो का? बनवाई के दे। बनवाई दे तो पाही माया। नहीं तो मोदी कॉलोनी देइहैं, ओका बनवा ले तू। अरे कब मारी सांस तो कब आई ना। मोदी देत देत पता लाग हम निपुर गए। तो कहाँ रहा? वहीं तो कुछ ठाव चाहिए प्रधान जी। निपुर जाबे तू ही के अंदरवा तोका खोद के धई देब। का करबे घरा? देखे साँड़े से बेटवा है ने। जब ताई मोदी कॉलोनी ना होए, तू रहा अपने ससुरारी। जा। दुई जने रही हैं हाँ, अपने हाँ, ससुरारी में। ससुरारी में रही, ही रहा। काहे हाँ, हम इतना दिन प्रधान जी, ये हम घर जवाई ना बना। वही रहा पड़ा। इनका 10 बस्ता दे देते ही जाए, वही मड़ई छवा ले रहा है। अबे इनका रहा। इनहू सबके दे दे। अबे कच्चा बाटे, पक्का होइए, अबे घर में सामान नहीं रहा देती है। के था समाज, औरों के थोड़ी ना समाज। चौधरी आए हैं, चौधरी आए हैं, सब करा जाए, करब हम सबे, लेकिन पहले हमारा निपटारा होए तब। ऐसा है, चौधरी आए हैं तो चौधरी जौन कहा तो का माना, खेते में वही 5 बस्ता ले लो, वही जा मड़ई छवा के रहा। तो का ये चौधरी चार जने के लागत है का? हाँ। हैं? चौधरी चार जने खोए चाहे 10 जने खोए, बताओ, ओसे मतलब नहीं है। एमन वह इनका तीनों जने के हिस्सा बांट दे। हाँ, तीनों जने ले ले, अपन अपन रहा। झगड़ा लड़ाई जिन करा। देखत होया, ई विशेष ध्यान देहा कि एस करे बिया, इहे हस्र होत भैया, एका कबो करे जिन जाया, लड़का के दिल सुखी रही है। हमार जौन हाल भया है, ये हाल तोहरो होए भैया, एका कबो जिन करया।